अरे बहिनी, पेटवा बहुत कस के पिरात है रे दादा। अरे बहिनी, कोई एक खुराक दवाई दे दियो, पेटवा बहुत पिरात है। अरे दादा, नाहीं रहाइस होत है। अरे बूढ़ा, दे दियो एक कुल्ला पनिया, दे दियो, पी ली, मर जाबे। अरे दादा, बहुत कस के पेटवा पिरात है, नाहीं रहाइस होत है। हे भगवान, अरे कोई ना एक कुल्ला पनिया देत है, यमराज का पठाई दियो, हम्मै ले चलें, हमार मनई घरे नाहीं पैठारी है, न एक खुराक कोई दवाई दिए, न एक कुल्ला कोई पानी दिए, सबे घर ही में बैठी खाए पिए में बाझी। मांगित है कब्बे से नाहीं, नटैया सूखा है, एक कुल्ला पानी कोई नाहीं दियत है। हे भगवान, हम्मै ले चलो अपने घरा। हे भगवान, बहुत कस के दर्द है, नाहीं रहाइस होत है। अरे बूढ़ा, आखिरी बाजी मांगित है पनिया, दे देव एक कुल्ला, नहीं अब्बे परनवा निकर जाई हमार। अरे बड़की जिज्जी हो, हे बड़की जिज्जी। तो बड़की जिज्जी वल्ली ही, बोलते नाहीं है। अरे अब आई ही है बड़की जिज्जी गोहरावे। अब हम मर गयन, अब बड़की जिज्जी नाहीं बोलिहैं। अब हमार आत्मा बोलत है, आत्मा। अब छपरा के ऊपर आत्मा बोलत है। अभी तक कब्बे से ना एक कुल्ला पानी मांगत रहे, खुराक दवाई तब नाहीं दीन। अब मरे के बाद में बड़की जिज्जी का ही गोहरावे। ई तो बहिनी बड़की जिज्जी बोलतै नाहीं ही, तनको ससुइयो नाहीं चलत है। और परी ही वैसे ही, का होइगा बड़की जिज्जी के यहाँ? अरे बड़की जिज्जी, चलो खाई लो खाना, का करत ही हो? अरे दखिनहा बहिनी, बड़की जिज्जी के जाने का होइ गै, बोलतै नाहीं ही, तनको ससुइयो नाहीं चलत है बड़की जिज्जी के रे। और जान पड़त है कि मर गई बड़की जिज्जी। आय, ई का कहत ही रे ललकी? मने बड़की जिज्जी काहे मर जइहैं? सोवत होइहैं निधर के होइहैं, उन्हें कोनो काम तो रहत ना है, दिन भर पड़वा खतन पड़ी सोवा करत ही। अरे नाही दखिनहा बहिनी, लागत है बड़की जिज्जी चल बसी हम्मे सबका छोड़ के। ई का कहत ही रे दखनैया? अरे ई ना कहा रे दखनैया, हमार सबके बड़ी जेठानी हुए। अरे दादा, मर जइहैं तो झगड़वा के करी हमरे सबसे? यह देखव, अबहीं इनके झगड़वा रे, मरे के बाद में हम्मे नाहीं छुट्टी दियत ही। मर गए हैं तबहूँ कहत ही झगड़वा के करी। अरे ये कुल हमार देवरानी नाहीं है, कुल दुश्मन है दुश्मन। मर गए तबहूँ हम्मे नाहीं छुट्टी है। ला बूढ़ा गोहराव ललका, देखो का कहत ही बूढ़ा। बड़की जिज्जी के ले जाए कहूँ हॉस्पिटल देखावे उखावे, के आने परनमा होबे करे। अरे अम्मा, अम्मा हो, बड़की जिज्जी मर गई। अरे कहाँ रे मोटकी मर गई? अरे मोटकी इतना जल्दी मरे वाली नाहीं। अरे मोटकी हम्मे सबका मार के तब मरी, नखरा बनाई है मोटकी। देखो कस भैंस गदन सुआवत ही मोटकी। देखा तो भैया बाबू, अरे हम्मे मरो पहिया गरिया मिलत है, जियत रहन तब तो गरिया पइबे किहन, सभे गरियइन, खूब मारिन। अब मर गयन, हमार आत्मवे खाली ऊपरा पड़ा है और लहसिया निचवा पड़ा है, देखो मर गयन। और लेकिन तबहूँ सभे गरियावत ही, बताओ हम का करी? अरे मोटकी, मोटकी रे, वो मोटकी, जा भैंसी का दाना चारा छोड़ वोड़, घास उस लेके आए हैं, वलरी है, आई ही वल्ली ही, धान काटे खोई गवा है, अभी आई ही वल्ली ही। अरे मोटका जहाँ जाए के रहा, जहाँ गई, मोटका भगवान घरे पहुँच गई, धान न काटे जइहें, अब धान काटो तुहिन। अरे ई मोटकी नखड़ा बनाई ही नखड़ा, कि हमें कमवा न करे के पड़े। मरे दियो, सबे छोड़ के चलो, भाग चलो, मरे दियो मोटकी कहीं, आज खाना पानी कुछ न दियो का मोटकी कहीं। अरे हे अम्मा, ये नियन ना कहा, बड़की जिज्जी लागत है सही मर गई, झूठे ना आए हुए। अरे वो सो तो बड़की जिज्जी यक्के लबजिया में उठत रही, और उन्हें अबली उठ पड़ती, कब्बई ना इतना सरे गुहरावत ही, मर गई बड़की जिज्जी। हाँ रे, सही कहती, लागत है हमार पतोहिया मर गई। अरे हमार पतोहिया रे, आहा, अतना जल्दी काहे मर गई रे दादा? आहा। एह मरे के बाद में आई ही नखड़ा देखावत ही बूढ़ा देखो। अरे जीते पे एक गिलास पानी कोई नाई देन, दवाई खुराक खत्ती मर गयन। अब आई ही बड़ी बुलुक्का चुआवत ही बूढ़ा। ये सास दई रोजी ना करें। दादा ये सास हुए खाली ये मतलबी स्वार्थी ही काम ये खाती। और ये नाय, मने देख ले के सब आई ही दुनिया देखावटी में रोवत ही। अरे ये रोइहैं भला, ये रोइहैं ना, ये खाली दुनिया देखावट करत ही बस। अब हम तो मरिन गयन है। अरे ई कुल का हुए रे, कुल मिला काहे रोवत ही? अरे मोटकी कहिया का होइ गवा? अरे भैया, हमार मोटकी पतोहिया मर गई रे दादा। आय, ई का कहत हस, मोटकी मर गई? अरे चलो ठीक है, मर गई तो लाओ राम नाम सत्य करो और बिहाने दूसर बियाह करो, हाली दूसर मेहरारू आवे। अरे हम चाहत रहन कि मोटकी कब मरे कि हम दूसर ले आई। अरे झिनकू बप्पा, सभे कहइँ तौ ठीक है, तू हमार परिवार हो, तू यही मेर ना कहो। तोहरे साथे सात भांवर घूमे रहेन, यही मेर ना कहो झिनकू बप्पा। अरे हम तुहैं कौन दुख तकलीफ दिहन कि हमरे मरे के इंतजार करत रहो? अरे हमें भी मरेन जैसे दूसर बियाह करे के सोच लिहो। अरे हमारे लड़कवन के पेटवा में लात मार देबो झिनकू बप्पा, यही मेर ना करो। अरे भैया, हमार मोटकी पतोहिया बहुत नीक रही, चाहे जवन गरियावो, लड़ो, बोलो, कुछु नाई जवाब करत रही। आ दिन भर गोबर पाथै, दिन भर घास लावे, चरी घास बालै, काटै, भैंस खवावे, और जवन बासी कूसी दे दो, तवन सब हमार मोटकी पतोहिया खाए दुंद रहत रही। अब मर गई, अब बसिया के खाई हमार? अरे अम्मा, तू रोवत काहे हिउ? मेहरारू खातिर तू पगलान जात हिउ, रोवो ना। अरे मोटकी से नीक मेहरारू अब सी आई, तोहार खूब सेवा करी। देखा तो भैया बाबू, ये हमार मरद हुए। अरे हमरे मरे के इंतजार करत रहे कि ये जस मोटका मरे तस हम दूसर ले आई। अब हमरे लड़कवन के का हुई? दुई लड़का एक बिटिया हमरे रहे, का हुई? अब हम का करी? हमारे लड़कवन के बड़ी गत हुई। हमार आदमी तो दूसर करे जात है। अरे सात फेरा घूमे रहा, कम से कम कुछ दिन निभाए लेते हो, रड़पवा खिए लेते हो। मरे के तुरंते बाद बियाहवा करे जात हो, यही मेर ना करते हो। दुनिया तुहैं काव कही? यही घर मा जो कोई आइ गए दूसर, तिहकर गुजारा हुए न देबै। हम मोटका के आत्मा बोलित है। अरे हम जेका भक्ष लेबै, ई घर ही में यहाँ रहै न देबै कोई कहिया। अरे ललका बहिनी, कुछ सुनत हियो? हम तो कुछ सुनित हन। अरे हाँ दखिनहा बहिनी, अरे मोटका जिज्जी लागत है कि आत्मवा भुताई गई हुए। मोटका जिज्जी का आत्मवा बोलत है कि दूसर कोई आई तो भक्ष लेबै। अरे बड़े जने दूसर बियाह करे के सोचियो ना दूसर। हाय रे दादा, हमार मोटकी पतोहिया भुताई गई, भुताई गई, घर ही में बोलत ही, भुतान ही। अरे भाग लियो सभे ने, हमार मोटकी पतोहिया डबोर दी कटेवा। अरे अम्मा, तुहूँ भूत बैताल के पीछे पड़ी, भूत बैताल का करी? अरे कुछ न कइ पइहैं भूत बैताल, सबका लइ जाबे, जरुआई देबे भूत बैताल, जाए अपने ऐसी की तैसी। ई के बियाह करे के कहत है दूसर? तनी हमरे समनवा आओ तो, आओ तोहार हम जौन बनाए के जौन मारे कस के, भगवान हमें वापस कइ दिहिन, हम लौहारे गए ना लौट आयन। अब हम सब यही बड़ेरिया सुनत रहन, हमार आत्मा यही बड़ेरिया रहा, हम सब सुनत रहन। ऐसी आओ तुहैं आज हम कस के कूटि गई। अरे भाग ललकी दखनैया भाग, अरे मोटकी भुताए गई, भाग भाग जल्दी भाग। अरे दादा ई जीतम नाई सही से रहाई देत रही, मर गए तबहू नाई सुख से रहाई देती, भाग जल्दी कुल मिला। ई मोटकी भुताई गई दादा, ई मरी गई तो भुताई जात ही मोटकी, रुक जाई आज। दहिजरक पुतऊ नहीं का तू दूसर बियाह करे जात हो? तू जाने ना कि मोटका मर गई, अब लौट के ना आई, हम दूसर बियाह कइ लेबे। करो दूसर बियाह तू, हम आए गए भगवान घर से, तू करो बियाह। अरे ई मोटकिन हुए दादा कि एकर आत्मावा हुए? और लेबे, बोल दहिजरक पोता, और लेबे तो बताओ। अरे मोटकी मर गए रे, अरे बचाई लो भैया, मर गए, मोटकी मार डारिस। अरे मर गई रही, भुतान रही, मर गई रही दादा, हम कुल जानी कि मर गई मोटकी, हम तो मार डारिस। हाय रे दादा, कोई बचाई लियो, कुल भाग गई ललकी दखनैया, हमें छोड़ गई दादा, मारा डारा थी। अरे झोंटवा पकड़ नोचे, अखिया अखिया फोड़ डारिस, बहुत मारिस हम्मा। लियो, आओ लियो, दहिजरक पुतऊ लियो। अरे मोटकी, तोरा गोड़े गिरी, छोड़ दे, हम्मे ना मार। अरे मर गए न मोटकी, टूट गए हड्डिया गोड़वा कुल। दहिजरक पुतऊ नहीं के तू दूसर बियाह करे जात हो? तू दूसर बियाह कइ के लेबो, जीते रह लेबो हमरे जीते जिंदगिया? जाने रहा कि मर गई ही, हम लौहारे गन हन लौहारे। आ वही पे हम सब सुनत रहन। आ तोहार सुन के तो हम आए तोहार सच्चैया जाने। दहिजरक पुतऊ नहीं के, आ उमय कहाँ गए रंडी लोगे? भाग भाग कहाँ गए ही? उनके तो आज हम ही चाहे जहाँ भाग गए, चाहे बिना मारे छोड़ब ना, यस मार मारब कि उनके छट्ठी के दूध अदा आई, अगर जान लियो। अजय टूढ़ा बूढ़ा ही, उन्हें तो नटैया पकड़ डबोर दे मरी जाई हैं वहीं।